का आवत के बीजा उजा बनवाए करू पासपोर्ट, और काहे खूँटा गाड़ लू, ना जाए के मन कहत बा। आए सोचे ई छोटकी हमार बड़ी सही होए निकले, लेकिन इहो धरजाई निकल के बाटे। हे माई, हे का करत हू, का यहीं बैठी हो बड़े टेंशन में? का करी बहनी, बैठा तोके बताई, बैठा। ए बहनी, दू दू ठे तोरे भौजाई बाटी। हाँ। कौनो न काम करथिन धंधा, ओकरे दांजा सुत्तति बाय, ओकरे दांजा सुत्तति बाय। कहले पर तो कहते मैं उ पढ़ल है, तो उ काम ना करी, उ कहते मैं पढ़ल तो मैं कमवा न करबो। का करी, कुछ समझ में ना तब कहे है कि ना, वहन पढ़ी लिखी भौजाई जिन लियावा, तब तो कहू मैं पढ़ी लिखी चाहे, मैं पढ़ी लिखी चाहे। हमार मतिया मारा ललुका लिया के बल्कि गरीब के ना पढ़े लिखे रहा तो जवन कहतू जहाँ धरा देतू उहे करती। सही है। पढ़ी लिखी लेके चली आई हो तो दिन भर फैशन, दिन भर देखी थी हमहू जब से आई ससुरे। अरे बहनी, तीन बेर कुल बार झरी है। हाँ। आ तीन बेर शीशा लेके मार चालू रही है एकदम। हाँ, और कौनो काम ना आई? ना आई, घर के काम से मतलब ना बा। चार दाई चिल्ला तो एक गिलास पानी मिल जाई, नहीं तो वो ना मिले। माई बिटिया कब कब से ददर मरर करे हैं, जब होए तब महतारी शिकायत, तब महतारी शिकायत। आज इनके सभी के ना हम मना ही करब। अब गोबर उठावे जात रहे ना, उठाई ना, पहले इनसे पूछब। खाए हुए रहो कि नहीं तू? कहाँ है बहन के कुछ? का हो? काऊ कब से तू भारी नहीं आवत है, हऊ या न का जवन हऊ? आए का यहाँ इठत के चली आऊ बहनी, आए देखत है माई। का भरत बाटी? ए अम्मा, हम तो कहत है तू इनका भेजा जाई ससुरे रहई। आई बताओ, हमार बिचवा का गड़बड़ करत है तुम्हार? काहे नाहीं करत है? इतना दिन से आई हैं, बैठ के खात है, अभी बड़ा नीक करत है। पानियो कबो ना देतू बिटिया के, ना हम मैं देतू। ई बताओ, दोपहर तीन पहर भयल, एक घूंट ना पानी देलू, ना एक ठे रोटी देलू। तोहई बनवाए रहू का? माई हमार बनवाए बने? हेंग बनवाए हैं माई तोहार। हाँ। हाँ, कुल भतारे कमाई हमरे लग्गा, महल खड़ी होई गया, तो इनकर माई बनवाए दी। माई के हमरे जमीन हिस्सा तू लेबू काई है? ये बहन तो खाना ना देबू एक दिन। नाही, हम तो कह देत है, देखा, हमरे बता के रुपया कमा, तू ही सब राज करत हऊ। अच्छा। अगर रहे को त कायदे से रहा माई बिटिया, हम दूनो जनी निसार देब घरे से। अब बतावा, निकाल उठबू माई। यो जमाना आए। तो है जमाना है, निकाल देही ऐसन कि तो हम भौजाई ही भी तो कहत रहे दिन लइया और दिन भर टेंट पेंट। को बुलावा तनी, देखा जात रही। बुला देत है। हे का बोलबू? हमसे निपट ला। भौजी है अब। आई ना सुनत है, छोटकी भौजी बुलाई है। देखा तो का कर। जाई देखी कुल ऐसे लिया ये हो, जी एक बवाल। अबे जौन बिटिया सस नैहरे में राखे हो ना, आजकल बिटियन के रखते नहीं। बिटिया आवत है दू चार दिन, केकर बिटिया आजकल रहत है? हमार बिटिया बा, हमें घुट पानी देत बा, हमार देह मुड़कत हम ना देत ना। ना छुइत रह, त आज बाद तार छुबो न करब, जा, पड़ी रहू खटिया पोनी। जा, तो बिटिया बात करबे करी। ए छोटकी भौजी। कानी का चिल्लात रहती हरदम का? अरे, कहाँ टप ओप लेके जात हू? जात रहे खेते। माई से बड़की भौजी मार दहर दहर करत बाटीन, हाँ? और मार बोलत डोलत अहीन, त तू रची के समझाए बुझाए ना सकतू, देवरान जेठान मिल के रह जात है। का कहत हन बड़कऊ? कहत अहीन कि जा तोहन से एक दुनू जने खाना पीने ना देब, बंद कर देब, हमरे भतार कुल बनाए बा कमाई के, हाँ? कौन गलत कहत हन? अरे, दू चार दिन बहिन बिटिया आवत हिन कि आवत हिन, चाचा 6-6 महीना रह जात हिन। का आवत के बीजा उजा बनवाए करू पासपोर्ट और काहे खूँटा गाड़ लू, ना जाए के मन कहत बा। आए सोचे ई छोटकी हमार बड़ी सही होए निकले, लेकिन इहो धरजाई निकल के बाटे। बताओ। हमरे मन से तू कमाई कहाँ लागत बाटे? काहे ना बोलब हम? जाबू ना का नैहरे, तोहार जातू तब तू 4-4 महीना रहतू, लेहे जातू बीजा पासपोर्ट का? तो मन से तू कमाई मंगाई लेती नहीं। अरे बाप। तोहरी के ना आए के ना दूसरे कमाई पे ऐश करे। तू तो अपन दबाई दबाई बैंक में धरे जात हऊ। अच्छा, मतलब भैया कमाई नैहरवा में खाई जात बा। काहे ना खाबे? हाँ? लड़के बच्चा उनकर ले जाए तो लेब न उनकर कमाई, के कर लेबा? यही तब रहा करे न, जिन जाओ करे न, हमार माई बाबू, हमार माई बाबू, अबू तो यहाँ कहबू, अरे हमार हे माई बाबू देहन, हाउ दे हैं। का तोहरी के नाही खूँटा गाड़ ले, जब तू खूँटवा गाड़े रहतू, तब हम अपन भाग जाई थी के। बताओ, अब रहाई से नाई, ने एको भौजी हमार सुनी नाई, माई सब जाई बतावे के परे का, ये वैसे यहीं चलत, चला माई डर ना लागो, चला, चला, तोर माई डर लागबा, चला। का हो, तू कहाँ चला जात है? अरे, गए रहे इंदहारो प्रधान की। हाँ, प्रधान की यहाँ रोज का जात है, प्रधान की यहाँ जात है, उनका चाय देखे, मिले पी? नाही, ऐसे घूमे टहरे, मित्र हैं यार, दोस्त हैं, बच्चा मित्र हैं। कब समझे गए रहा, कौन खड़ंजा बनवाई देत हैं प्रधान? अब ब्लॉक पे जौन है, तबे तो बने। कहीं तो पहले ना ये दइया, ये पक्की कराई दे ही रोड जवन हो गई। ये पक्की न होई पाए, आरसीसी होई। हम कहत रहे ना, हमें नैहरे पहुँचावत है। का करबू नैहरे जाए के? अब राखी आवत अटै, जाबे हमहू एक आध महीना रहब नैहरे। अरे तो कौनो जरूरी है, एक महीना रहबू तो राखी बंधाए। अच्छा, एक महीना हमें बिना ऐसे तोहरो तो बहिन आई हैं। अरे, आज 4 दिन बदे चली जाए। 4 दिन बिना, 4 महीना होइ गया, 4 दिन बिन बतावत है जौन। हम तो कहते तू ले जौन है पहुँचे ही आवा। अब चाहे राखी बन्हाए के तो खुदे चली जाए। ये घर तू सब ससुरे में बिगाड़त है जौन, बहिन यहाँ बैठा है रहा, वहाँ सास ससुर खटत है। कितना, 2 साल बाद तो आई। 2 साल बाद आई बाटे। एक तो तोहार माई जवन है, मोटाई गई है खात खात, चलात नाहीं न, जहाँ बैठ जाई उनका खाचा चाहे बैठे जइया। और कहत है कि जौन है वो तो हमार बिटिया जब से तबे से हम पानी पाई थे। अरे कहा है, उनका महतारी है, इनका ही दिन का छोट होइ गयो। हम छोट ना हो, हम तो कहत है तू कमाई चलबा, हम तोहरे संगे चलब, हम घरे ना रहब, बस। चला, तोहरे संगे। तो चला ठीक बाटे, लियाए चलब, लेकिन अबे रुक जा रचा, बड़ बड़कवा हो, देख ताक ले, तू चली जाऊ तो माई के देखे। अब हम तोरे माई ठीक ले, यही बात आऊ तोहर बहिन देखे बिन ना देखे ही बहिन। अरे, उ कई दिन देखे, 4 दिन रहे, बहिन आए तो बहिन के ज्यादा उ तो होने लगते। हाँ, जब तोहर बहिन जाई तब हम आई, बस हमें चाहे नैहरे पहुँचावा और चाहे जब तू अपन टिकट निकाला हमें संगे ले चला, बस हम घरे ना रहब हम। अब इतना जल्दी तू फैसला ले लू? हाँ, हम इतना जल्दी ले ले, हमें नहीं रहे के बाद। हम कंटा इतना दिन भर जवन हम सुबेरे उठा, गोरू करा, दुआर करा, घरे से बहरे तक कुल काम ही करत रह जाइत है। और तोहर माई खाई चार दिन भर में चार गिलास उनका चाय चाहत है। उससे जौन हो सका करे, उतना करा करा, उससे ज्यादा करे जरूरत ना है। अगर कोई कुछ बोले तब बताओ। एक ही तोहार भौजी है ना, तो जब चारों ओरी बतिया से खाली पावे तब तक। तो बतला, ये तुम का उनके सब चक्कर पड़े, तुम अपने काम से काम रखा। कैसे करी काम से काम? हमें 50,000 रुपया दे, हम कान में बनवाए। अब तो बनवाए है, पहने हो तब। नहीं, तो हमें ना नीक लागत ना, रोज सबकर आदमी इतना इतना कमाई देत हैं, रिकम रिकम पहनत हैं, हमें का मिलत बाटे? तो के लाई अभी कुल के दिहे बा? हाँ, जब दिहे रहा, दिहे रहा, अब पुरान होई के, अब नया चाहे। तो चला ठीक बा, ले लो बस। हाँ, हमें चाहे। अब ऐसे माई कहिए दा, हम इतना रुपये तब? माई कही तो माई पहिने थे, लाए गई का, बुढ़ाई गई, बुढ़ाई दे शौकीनी करिए, हीरोइन बनी का पहिन के? अरे हाँ। पैदा किए हैं, पाले पोसे हैं, तब वो, मतलब, बुढ़ाई गए तो उनकर कोनो हम ना जाने, हम जाते ही बस, हम कुछ नहीं, हमें चाहे। तो जा जिन। हम जाते हैं। शांति से रहा घरे में। एक तो बारिश में होई के जवन हो गई, इतना कुल सिलमिट उलमिट भीज जाता, इन्हें के हाथन प्लेस्टर कराई दे। दिमाग खराब हो जाता। बहिनी बिटिया के देखो तो उनका से पैसा हो जाता है। कहो दीदी। का हो? छोटकी बिट्टी का कहे रहो जाए, हमसे कुल कहत रहीन। का कहे उनका? हमका ऐसे कहीन है। का कहे? अरे कुल तो कहत रहीन, हमें कहत रहीन का करें, यहाँ बाटू चली जाए, ऐसे वैसे। अच्छा बतावा, छोटका तोहई नेवर न लागे, तोहर का इरादा? वो यहीं रहत है, तोहर नीक लागत बा? सही बताई दीदी, दिल के बात, हमहू का ना नीक लागत, यहीं खूंटा गाड़े रहत है। आजकल केकर बिटिया रहत है 10-10 महीना ससुरे, नैहरे में आई आई के। ये देख तू, हमहू से बाटी एक दिन के नाई पाई जाए के। हाँ, अब मैं से जाइन के रहा, हमरे एक जने हन कहतन का करबू जाई के, माई के देखे। अब बतावा, अकेले बुढ़िया बा बिचारी, ओका जब हो तब कतौ सारी में खदेर सोवाए रही, कतौ भूसा वाले घरे में सोवाए रही, वो बुढ़िया के रच के इज्जत नाई करती। और ये बैठी है, बताओ, सास ससुर सेवा करे के चाहे ना। अतिया बना बनान पावत हैं, हुरत हैं, तो का करे जाई? हम तो कहत है, तू खाना उनकर बंद करा, उनके संगे रगड़ा करा, ठीक। ऐसन करा ना, बूढ़ा के और उनका अलगाई दे। नहीं, अलगावा जिन, सब निगाह में अच्छा रहा, ओका अंदर ही अंदर सतावा। हाँ, तबे सही, तबे उ जाए जल्दी। साबुन तू चोराई देवा करा, तेल चोराई देवा करा। हाँ। हमरे घरे में ही क्रीम पाउडर लगावे, हम चोराई देवा। हाँ, तबे उ जाए जब कुछ पाए नहीं कुछ पहिने, उनके लगावे चाहे, अच्छा स्टैंडर्ड चले के चाहे। और जवन भाई के सबके बहकाई बहकाई कुल लेत हैं ना। अब उनके सोचे के चाहे, इनके से लड़कियां पढ़ के, लेकिन समझ नहीं आवत। अब छोटका हम तो कहत रही, आज तू ई काम चालू कर दे। हाँ, हाँ। आज कर शुरू कर देबे इनका। ठीक बाटे। छोकरा तबे ये जइहें, नहीं जइहें ही नहीं। जा, जा तू। जा देखा का करत है। जा। हाँ। एके भरे रहब तबे हमार काम बने आके। चला। अब छोटकी चढ़ाई दे ना, हमार कहा नहीं करते ना, बताई दे ना हो कि जवन हऊ। हाँ, हाँ, का गुस्सान हऊ? हाँ, का गुस्सान है, का है, कहीं चला आया तब तू? तो यही क्या बैठी हो आड़े? यहीं बैठब, हमारी यही घर ही है। जाओ, वही बिल्डिंग में रहा, तहार माई रही, तहार बहिन रही, तू रहा, हम यहीं रहा। अरे चला, माई है ही ना, उनका टेंशन जिन ले, चला। हम ना जाबे, जब तक तहार बहिन न जाही, तब तक हम जाब। हम अरे, यही लागे बहिन विदाई कर दे। हाँ, तू अपने बहिन विदाई कर दे, राखी बांधे को फिर आई है। अच्छा, अब जाए। अच्छा, चला विदाई कर दे, चला माई लगे रहा, महतारी है, उन्हों के स्नान करे के चाही, जैसे करत हो। अब तुम से ऐसे सब जनी करे जाबो तो उनकर का दशा हो? ओए का, वो बुढ़ाई गई हैं, उनके ऐसे बड़ी जीभ चटाली भई हैं, कतौ कहीं समोसा लियावा, छोला लियावा, ई कुल उनकर खाए पिए के समय है। तो जिन देवो करे भाई, हम लइया के देब बस। तू लिया के देबत पैसवा के कर जाए, तोहरे जाए ना। महतारी है। बचावत नाई है, दूठ बिटिया बियाह करे ले आए, होई जात है, महतारी के मुँह देखत है तू। महतारी है ना, अपन पेट काट के हमें सब खियाए पियाए हैं तो। बुढ़ापा होइ के बाद का करबू? तो महतारी साथे ऐसे होए तब तोहे कैसन लागे, तब समझ में आए। हमरे महतारी संगे होए? हाँ। हमरे महतारी से, हमार महतारी मेरे भैया के बहुत, मतलब हमार भैया मेरे मम्मी के बहुत मानत हैं। अब हम मानत है, तू माने ही नहीं देत हो। ये तो गलत करत है हम। तब बाद में बहुत पछताबू, भाई मान जाए। ओकरे बाद तो वहीं लिया चलब, खुदे बम्बई ले चलब, घुमाए के ले आई, समुद्र उमुद्र दिखाई लिया आई। सही कहा था, आपन महतारी संगे ऐसे ना करे के चाही। नहीं करे के चाही ऐसे महतारी साथे। महतारी हैं, पैदा किए हैं, पाले पोसे हैं, उनकर साथ रह, उनके साथे रह, लड़कन बच्चन की बुद्धि आगे बढ़े। महतारी है। ऐसन माई बहनी संगे ना करे के चाही। नाहीं करे के चाही। ई बतिये काहे पहिले ही हमें नहीं समझाया? समझावत रहे तो हम जौन बाटे कुछ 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 करत रहो, का करी हम? वही बड़का छोटका देखे देखे हमरो मन लागत खराब होइ गया। अब हम ऐसन गलती ना करब। अब जौन तहार माई कही, जौन तहार बहिन कही, जैसे रही हम वैसे रहबे। हाँ, तो वैसे रहा। लेकिन हमें बम्बई लिया चलबा ना? लिया चल, बारिश खत्म हो जाए, बम्बई में बहुत बारिश। चला ठीक बा, चला खाना निकाली खाई ले। चला फटाफट निकाला, का बने? दाल चावल रोटी सब्जी बना बा। चला ठीक है। हाँ, चला। छोटू, छोटू।